पाला पड़ गया। हाँ, बैठ के पिया जाए अब। यार, पता ना कानी का करत हैं, आवत नाहीं ने यार, फिर एकदम फोन करी तो। हेलो। हाँ भैया, बोला। अरे यार ड्राइवर, केतना तेलवा लगवावत हा तू यार? अरे यार, तेल अइसन महंगा है, हम कहाँ तेल लगवावत ही? अरे यार भाई, एकदम फोन के चला आवा, जल्दी चली यार, ओका तोड़वावे के है यार, ढेर सामान वहाँ फंसा है यार। केका गड़िया बोलाए है? गड़िया लेन एके मैजिक यार। चला ठीक है, आवत ही। आवा यार, ढेर कोई तुहूँ बकैती मारत है। अरे यार, हम कहाँ डकैती डाली थी? अरे यार, कानून न करा, जल्दी आवा, चली। रखा, आवत ही। आवा। अरे, काश गाड़ी सीखे होत तो तेल न लगावे होत हमका। चला। का हो रामदीन? हाँ। चश्मा बनवाया काय का? का करी यार, हमका संझक गाड़ी वाड़ी चलाइत बहुत कम देखात है ना। अच्छा। ई अँखिया खोलाया का हो तू एक हुई? हाँ। ते एक हुई काहे ना खोलाया? ई दहिनी आँख है, बहुत तगड़े देखा देसी। मतलब एक ही खराब रही? हाँ, एक ही खराब रहा, तो ये वाला दहिना बहुत तगड़ा देखत ना, एक लोकेशन अच्छा है के। चला आवा, चली यार। चला। चला। चला, लाई चला, जल्दी आवा। का लखत है यार? यार, ई कौन मैजिक हटे? एमा त इंजने ना बा। इंजन हेमे आगे तू रखबे यार, तू रहबे। यार, एका त हम कभो चलायो ना ने फिर। आवा, हम बतावत है, एका पकड़ा, लई चला आराम से, समझे? ये तो नया कहाँ लेके चले गया है का? एका लई चला, यहीं गड़वारा अपने लई चला, और कहाँ लई चलबे? यहीं नजदीक मार्केट आई है। पहिले गेयर में चले आराम आराम से बस। ए, देख के चला ना, गुहना बुड़वा देबे टायरवा हमार यार। का भाई उठा के लई जाब का एका हम? तनी यार, एमा तेल दे दे ओकरा, ई कहाँ रहता है? बतावत हा तेल, कवन तेल दे हेमे तू ऐसे हमका बतावत हा? हम तो कहत ही सबसे सस्ता कड़ुक तेल है, उहे दे। हियाँ काने में डाले के तेल मिलते ना, बतावत हा सस्ता है। अब की मेरे बाबू कहत हा यार, अब की होली कान किसी बुकवा लागे यार, पीरा कहाँ मिले यार? एक जनी हमरे दादी यहाँ ई नाही, उनका जौन आटे पियरा सियरा पिटा ली, मटरा ही नोचे कह दिया बस, और कुछ नहीं। कहो भैया गयादीन, कहाँ जाता हो? कहो तोहार टोके वाला ई आदत जाए ना का ई? बस ऐसे भाई पूछ लीन है। काहे तनी पूछ लिया है? अरे पूरी भैंसिया के पूछ लिए होते हैं। हम एका बिना ना रोके यार कि तोहार काम न होए। तो फिर? अरे हम यार कहत ही ओह दइया जौन ब्रांडवा लाए रहा है। ए, वो जौन कमरो का जौन ब्रांडो रहत है? नाही यार। हाँ। अरे उ ब्रांडवा एकवा जौन लाए रहा है, ओका यार पीते मान भाई खांसी आवे लाग। अच्छा, जौन ओहने वाला। हाँ, उहे, उहे, उहे वाला। अंग्रेजिया। अंग्रेजिया? हाँ। अब भाई ओका तुहिन के पता होए कौन रहन है। तो? तो यार उहे लेहे आया। यार रात उतना पैसे हमें ना ना, लेकिन हम 75 वाली लेके आउब, ठीक है? हैं? जवन हो और भाई, हम जहाँ जाते हो, हमका जाए दे भाई। एबने के इतना इमरजेंसी है भाई से, हमरे जान ला घरे के राशन पानी, कपड़ा लत्ता हमार सब बंद होइ गया है भाई, जान ला। कहाँ एका लइ जाता है यार? देखत है यार, ताला बंद होइ गया, लइ जाते मिस्त्री लगे तोड़वावे। का हो, तू बतावत है यार कि हमार सब राशन पानी सब कुछ बंद है। हाँ। इतनी देर में तो भाई चोर उठा लइ गए होइहैं सब। ए, तेरी की यार, एक से एक गाँव पागल पड़ा। यही न कहा जात है, माई बाप कहत हैं, पढ़ लिख ले, कुछ ज्ञान होइ जाए, दिमाग होइ जाए। अरे यार, जब ताला बंद है, तो हमरे लगे दरवाजा, चोर कहीं चला जाइए, हमको बताओ तू। हाँ यार, हमका तो पता ही नहीं रहन। तो ड्राइवर चला हो। चला ठीक है भाई, जा तहर लेहे आया जरूर, हम ही रहबे। ठीक है, नमकीनिया मंगाए ले है। ठीक है, ठीक है, हम मंगा के रखे रहबे, लेके आवत। ठीक है। चला यार। ए, चल। कहो, एमा गाना ना चले यार, टाइम पास होइ जाए। हाँ, आगे बटन दाबा। हाँ। होलिया में जीजा लाया लहंगा या चोलिया, बहिनी के हो खेलब हम होलिया हो, जीजा आया हो, हमरा गलवा में रंगवा लगाया हो, जीजा आया। तोके हम साली लउबे लहंगा या चोली, पहिन के तू खेलू हमसे होली हो, साली लाउब तोहरा गलवा में हो, तोरा लहंगा में रंगवा लगाइबे हो जा। का बे? हाँ। चलत रहा यार। यार, साली पर गाना सुने लागत है, हमारा दिला कानी से कूदे लागत है। अरे चला बच्चा, तू तो यार हमारे का तोड़वावे क्या है, तो तू नौटंकी करता है। चला, थोड़ी दूर है, चला जल्दी। यार, अगर हमका पहले ही पता होत बिना इंजन तू लाए है मैजिक, तो हम आए थे ना। अरे यार, इतना अच्छा मैजिक है यार, सस्ते में लिए। का भा? क्यों फोन करता है यार? ई के है यार? हेलो, हेलो, पता ना के है यार। ए, रुका रहा, हम आवत है, ठीक है? तनी सुना यार, तो देखा के के फोनवा आया यार। पागल है का तुम? महाराज जी, तोका बताइ देत ही हम। काहे मार फाटे बुसटवे? सड़ा सड़ा बुसट पहनी है तो हम का करी? एक हाथ मार दे तुम्हें। सही से बहुत ज्यादा बचत। सही से तोका बताइ देत ही हम। तोका ताला तोड़ावे के है कि नहीं? तोड़ावे का है। तो बाबा चला फिर। चला फिर। ए भौजी, आइगा बा होली के महीनवा। तो एक बात कही? हाँ, बोला। यार, तोहरे मैजिक से अच्छा हम गाँव गाँव जाए के भाई डिलीवरी केस को भाड़ा मारी प्रतापगढ़ में, तो हमार अच्छी कमाई होइ जात। का तो काम फ्री में लेके आई का हो? फ्री वाली बात ना है ना यार। तो फिर? उहे में कुर्तन का दरवाजा है, 80 किलो तू पड़वैस लदा है। थोड़े दूर ले गया, जल्दी चला। नहीं, आज मेरे घरे खाना कैसे बने यार, दरवाजा न टूटे तो। दादी हमरे पता नहीं कहाँ चली गई हैं। उन्हन गए इतना देरी से आए नहीं, अब आ गई हैं तो। का हो? का हो, आ गया का हो? हाँ। लाया हो? हाँ यार, 75 वाली लेहे है यार, जवन कहे तो ओकर वादा पूरा करी है, समझे? का बे? मधु के माछी बैठी रही। अच्छा, उड़त होई का तू? का भा, कमवा तो होइए कि नहीं? कमवा का बा भाई, जहाँ जहाँ गए, गड़वारा गए, जगेसरगंज गए, कुल दौड़ चलाए भाई, कतो मिस्त्री है ना, दुकानें सब बंद कर दे हैं, कान क्या बात है आज यार। होई गे होए कोनो बात, बंद करे होइए। चला चले, पहले 75 वाली मारी, दिमाग फ्रेश हो, बताई। आवा, आवा। अरे राम हो, वही तनिक छाहर मिला यार, अरे जीव जुड़ान। नमकीन नमकीन लाया है? हाँ, लाए ही, लाओ, पहले तू निकाला आपे। अरे यार भैया, नमकीन पहले निकाला, नमकीन खा लीजिए, बहुत अच्छा ब्रांड है भाई साहब, को पेन हो बे का। कौन ब्रांड यार लाया है तू? पहले नमकीन चलती है। अरे वो दूसर ब्रांड है, ले पहले फिर। पहले नमकीन खावा जात, तब एका लीन जात है। ऊपर है भाई। सब बैठ के पिया जाए अब। का भा यार? हमका लागत है यार, ढेर दिन बारिश ना होत है यार, जमीनिया दर्रा लेती है। जमीन दर्रा लेती है, पैंट फाटता है, हटाओ, हटाओ, देखी। अरे नाही बे। देखी तो। अरे, ई डॉक्टर हमका कहे, दोनों गांठ ऐसे छुआए रहा करा। अच्छा। लावा यार, हमार दवाइया लावा। 75 वाली? हाँ, हाँ, वो 75 वाली। हाँ, ले। ई कौन ब्रांड लाया यार? ई भैया मार्केट नया ब्रांड आया है, 75 का है। एका कब मिलैले है यार तू? अरे वहीं गए रहे, ले लीने। चला भाई, देखत ही कौन ब्रांड लाया आया है तू। चली तोहार तलवा तोड़ दी का? अरे यार, बड़े बड़े मिस्त्री दुकान बंद करे रहे ना तोड़ पाए, तू कहाँ तोड़ लेबे? अच्छा, अच्छा, बड़ा बड़ा ताला हम तोड़े यही यार, तू अबे हमका हल्के में लेता है का? काहे, पहले चोर रहे का? नहीं यार, हमरे ताला के दुकान रही, बहुत ताला आवत रहन तोड़े के। चला ठीक है, हम चलते ही यार। चला ठीक है, हमें का पी ली तो आवत है। चल चला। यार, यह ताला बंद है, भगवान सोच जाला चोर आए न पइहैं, लेकिन यार, ई खोल ले यार। यार, हुआँ बफड़त रहा, हमरे ताला के दुकान है। हमका ना। कौन ब्रांड है यार, ई लायत? भैया, 75 वाली। ई तो यार जैसे लड़किया खोखी के सिरप लागत यह है। हाँ यार, अपने त कहा हमरे यार, जस पियाया खोखी आवत यह है। हम यार एकई मंगाए रहे हैं। कौन एकई होत है? पता ना यार। भा देखा हमारे का तुम्हारा गोली। यह यार तलवा। तू यार खोल दिहिस। 50 ग्राम के ताले लगाए हा, हुआँ चला गा ताला तोड़ावे। हमका परेशान करेन अपना ही लदा है। चला एका लइके जा, नहीं तो घर में तोरे चोर हिल जइहें, ताला खोल दी नहीं है। हाँ यार, सही कहा था, हाँ। जल्दी चलने लूट लेइहैं यार। हाँ यार, लेकिन गजब यार, ये फालतू में तो परेशान भए यार, ये आर पार होई है कि? वैसे तो है तलवा यह बतावा था, इतना बड़ा ताला लगाया है ओमा। जल्दी चला, नहीं चोर हिल जइहें, जल्दी चला यार। आपन ले ले भैया 75 वाली। हाँ, हाँ भाई, संझक काम चला। दे, चला भाई। रुका रहा, रुका रहा। चला।